भैया के जा बुला लो। जा बुला लावा भैया का। का बुलाए ले भैया का? 6 महीना से तो बुलावत ही, जब से तू खटिया पर आ, तब से बुलावत ही भैया का। सुनत हन केहू? जौन करम के है, अपन भोगा ओका। भैया, ए भैया। भैया, ए भैया। सुन ले तनिक, चाचा बुलावत हा। बेटवा चाहे वो मर जाए, चाहे उफर पड़े, हम कसम खाए हैं कि हम अपने जियत जिंदगी उनके मुंह ना देखब। इतना नहीं लिहा जात। बुलावत है इतना देरी से, सुन ले जाए के। ना तो बुलावे दे बेटवा। बुलाओ। भैया। बहुत अच्छा हमरे साथे ना करे हैं। काव करे यहाँ? भैया, भैया, ए भैया। तोहार भाई हैं, का वैसा कहि देहे हैं जौन तू ना सुन पावत हा? बेटवा, आज तक तोका कभो नहीं बताए, लेकिन तू सुना चाहता है ना, तो फिर ठीक है, ले सुना। भैया। हाँ भैया। बाहर आवा। का भैया? बाहर आवा। का भैया? दुकान के चाबी। बाटा, रखी है। लावा। लावा। लो भैया। अब आज से दुकान प आया ना, जा घरे। का भा? आज से तोहार छुट्टी हो, अब दुकान हमार आ। अरे तोहार बड़ा भाई है, ये ऐसे करबिया? बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ी रुपैया। जा। तो भैया, बाबू कहे रहेन, आधे का हम, हमें मालिक है। तो बाबू कहे रहेन तो सही कहे रहेन है। बाबू जब तक जियत रहेन, कहे रहेन है। देख्या नहीं का? ई देखा, बैनामा कइ देहेन दुकनिया ना हमरे नाम। हना ले फोटो कॉपी, जाके पता लगा ले, हाँ, सही या गलत है। लेकिन भैया, ई बहुत गलत आप कहे हैं का। गलत कहे हैं? हाँ। तो सही का होत है? ये हमरे साथे बहुत गलती आप कहे हैं। निकला तुरंत। इज्जत के साथ जाब्या, बड़वार भाई है। निकला यार, कोनो चीज कहे तो सुनता नहीं का? भैया, बहुत दिन अन्याय ना चलत, गलत ना करे के चाही। थोथा चना बाजे घना, हमका एक जिन बतावा। बाबू के 6 महीना बा मरे पे, अपन औकात दिखाई दे भाई। तो हमका का पता, हम तो जानत रहे तू हमरी नहीं कमीना होबे, पता लगउबे कुल लिखा पढ़ी भय कि नहीं भय। तो तू तो निकल गया महतारी पक्ष, भगवान भरोसे रह गया। तो भगवान आज तोहका बिना दुकान के कइ देन, बिना सामान के कइ देन। जा निकल हियाँ, हमार मुँह का लखता खड़े होइके, निकला हियाँ से। भैया, यही दुकान से हम चार ठे लड़का खियावत पालत है, ये पूरा परिवार यही चलता है। हम कहे हैं तोहका चार ठे लड़का पैदा करा और परिवार पाला? हाँ, तो अब हमरो सुन ले कि मर जाब, लेकिन ये दुकान छोड़ के ना जाब। हाँ, तो जिन जाए दुकान छोड़ के, चला मुनीमी की नौकरी करा, 10,000 रुपया महीना देब तनखा, लेकिन मालिक ना होया, मालिक अब हम ही। कागज हमरे नाम बा, दुकान हमरे नाम बा। हम चलत ही दुकान पर बैठे अनशन में, देखी तो हमका दुकान से के बहियावत है। एक बार के कहे समझ में नहीं होता, निकल यहाँ से, हट, भाग यहाँ से। बड़े भाई का तू लात से मारा। हे भगवान, हमार भाई रूपी हमरे पागल हो गया है। इनका भगवान सद्बुद्धि दे भगवान। के है भगवान? भगवान सिर्फ रुपया, और न भगवान न भगवती। चला। एक चीज सुन ले भाई, आज के बाद हम मर जाब, लेकिन कबो तोहार मुंह न देखब, यो जान ले आप। जा, तुरंत निकला यहाँ। ले, इनका सब रख ले आपन, तू खुश रहा बस, हमका भगवान आ। सुन भैया ना, चला आवा चली, जहाँ चलत ही पहले हुआँ चली, जे जौन करे है ओका भोगे। चला आवा चली। भैया, ए भैया, भैया, ए भाई, ए भैया। बाबू। भैया। चाचा गिर गए। भैया। का बा भैया? भैया, जौने लाते से तोका मारे रहे, उ लात हमार कट गए बा। एमा देखा कुल पट्टी पलस्तर। जिंदगी सुखियाई गई बा। कागजवा ले आवा जा। सही होइ जाबे चाचा, परेशान ना हो। सारी प्रॉपर्टी तोरे नाव कइ दीन भैया। ले बेटवा। भैया, भाई। तोसे हाथ जोड़ के निवेदन, ये नहीं कि देखे हमार। बाकी अब आई गया ना, हमार सब भगवान इच्छा पूरी कर दे। भैया, हिम्मत ढील जिन करा, हम चलत ही तोहार दवाई कराउब, जितना लागे हम चाहे जहाँ से लाउब, तोहार इलाज कराउब भैया, रोवा जिन। बेटवा। हाँ चाचा। चाची का अपने देखभाल किया बेटा। आइए। भले होइ जाबे चाचा। जौन गलती की होई माफ किया बा। भैया, ए भैया, हम तोका माफ कइ दीन भैया। भैया, फिर से बोला, ए भैया यार। भैया, भैया, हम तोका माफ कइ दीन भैया, फिर से बोला, ए भैया।